हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम बनावत ही मैंगो वाली आइसक्रीम। बहुत आसान बनाउब है, बिल्कुल भी समय नहीं लागत, ना बिल्कुल मेहनत लागे, एकदम आसान तरीके से आप बतउबे। अगर हमार वीडियो अच्छा लागे तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीहें और बेल आइकन जरूर दबाए दीहें, जिससे हम जौन वीडियो डलबे वो आप पहले देख लें। देखा कितना बढ़िया आइसक्रीम लागत है, खाए में बहुत ही टेस्टी है। बस चला बनावा जाए, कैसे बनावे का है। एके लिए का का हम लेई, ओकर दिखावत ही, ज़्यादा कुछ नहीं लेई, बस थोड़ा चीज़ लेई। हम ले लेई मिक्सी जार, मिक्सिंग जार में डालब आम का, हम एक आम का ऊपर वाला छिलका निकाल के ओका मैश कर ले रहे। अब वही मिक्सी जार में डाल देबे एका। एका डाले के बाद अच्छी तरह एका फेंट लेबे। चाहे आप हैंड ब्लेंडर से भी फेंट सकत ही और चाहे मिक्सिंग जार में डाल के। हम एमा स्वाद अनुसार चीनी डाली। अगर आम मीठा हो तो चीनी कम डलिहें, अगर आम खट्टा हो तो चीनी के मात्रा ज़्यादा कर दिहें। हम एका पीस लेहे ही, हम आपका दिखावत ही। या बस बन गया है। चार ठी गिलास लेही, कौनो भी गिलास, कटोरी, जौन भी आपका लेवा चाहे ओका ले लें। गिलास के अंदर हम डाल देहे ही पिस्ता के कुछ टुकड़ा। टुकड़ा डाले के बाद हम जौन पीस के आम रखे ही ओका एकरे अंदर सब में डाल देबे। देख सकत ही, आम डाले के बाद एका टैप कर दे का है, जैसे जौन है, जौन आम बढ़िया से सेट हो जाए गिलास में। आम डाल दें, ओकरे बाद एका फॉइल पेपर से बंद कर दें, पैक कर दिहें। ऐसे का होए कि बर्फ जौन है कण कम रहे, एमा मैंगो वाला रहे। अब हम डाल दे ही आइसक्रीम स्टिक। ई आइसक्रीम बनाउब बहुत आसान है, एमा दूध नहीं मिलावा गा है। अब हम एका रख दे फ्रिज में, फ्रीजर में। फ्रीजर में डाले के बाद 6-7 घंटा बाद निकाल लें, दोनों हाथ से रब करते हुए एके निकाल लें। बहुत ही टेस्टी आइसक्रीम बहुत आसान तरीके से बनत है। अगर हमारा वीडियो आपका अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब जरूर कर लीहें। अपने भाषा का मोटिवेट करे के लिए, बढ़ावे के लिए हम ई चैनल बनाए ही। अगर वीडियो हमारा अच्छा लागे तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीहें। और वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।